बहन, आप सब नमस्ते। और सब ठीक ठाक है ना? और सब बढ़िया है? चलते आप सबका ना सबरी माता का कथा सुनावे, आप सब सुन लें सबरी माता के। एक आदिवासी रहन, उनके एक लड़की रही, उनके नाम रहा सबरी। सबरी नाम रहा, तो ऐसे ऐसे सबरी बड़ी होइ गई भाई, कुछ बड़ी होइ गई। तो पिताजी उनके बोलेन कि आपका शादी, कि एक ठे घराने में शादी भाई तय करेन। भेड़ी काटे वाले के हियाँ शादी करेन, भेड़ी काटत रहे। तो शादी तय करेन, तो शादी के दूसरे दिन फिर गएन, 108 भेड़ी लाएन, 108 भेड़ी लाएन, लेके आएन तो पूछत, "यहाँ बिटिया का होए, ये का होए पिताजी?" तो कहत हैं कि ऐसा है, हमरे हियाँ शादी जो होए, लड़के के शादी होत है, तो नहीं के बलि चढ़ाई जात है, बलि होत है। बलि होत है, कह देहन, इतना कह के चला गएन। तब बहुत चिंता में पड़ी, बहुत सोचे लागी। भेड़िन के पास सारी रात बैठी रह गई, सोचत उनका सोहरावत बैठी हैं, कैसे करी कि इनके जान बचाए देई, जीव तो ही इनके जान कैसे बचे, हम कैसे बचाई। बहुत सोचत हैं, सोचत हैं, कहीं जंगल में जाब तो हमका दोबारा लौट के हियाँ आवे के नहीं ना, लौट के तो आवे के नहीं ना। लेकिन सोचत सोचत वो निकल पड़ी जंगल में। उनके जान बचाए के निकर गई के जंगल में, जात जात जंगल में पहुँच गई। जंगल में तो हुआँ पहुँचे, बहुत साधु संत सब रहे महात्मा भाई। जात जात ऐसे एक ऋषि मुनि बैठा रहे, तो उनके पास बहुत बैठ के चली गई। कहीं, "ऋषि मुनि, आप हमका यहीं दे सहारा, हम यहीं आपके सहारा से आए ही, हम यहीं रहब आपके यहाँ, सेवा पाती आपका करब, पूजा पाठ करब, हमका यहीं रहे दे, हमरे कुछ नहीं ना।" तो आप उतना कह दिहे भाई। कहेन, "आप बताओ।" कहीं कि ऐसी परेशानी आप बताए दिही। बताए के बाद उनके हियाँ कहीं ठीक है रहा भाई, रहे लागी, धीरे धीरे रहे लागी। तो उनका एक ठे कुटी बनवा देहन, वही कुटी में रहे लागी। झाड़ू बहारू पोछा, गाय के दूध लावे, गाय रखी रहे, दूध लावे, वही के खाना पीना बनावत बनावत भोजन सबके भाई खवावे पियावे, सेवा पाती करत करत ऐसे कुछ दिन बीत गया। बहुत दिन के बाद ऋषि मुनि कहेन, "ऐसा है, अब हम कमजोर होइ गए, अब हम बुढ़ापा आइ गए, अब हम प्राण छोड़त ही, अब अपन हियाँ देखभाल करो।" कहीं, "नहीं, नहीं, आप न जाए, आप हमको अपने साथे ले जाए, हमहू चलब, हम छोड़ के न जाए हमका।" कहीं, "नहीं, तोहका छोड़ के जाब, तोसे यहीं राम भगवान मिले, राम भगवान आपके हाथ से फल खइहैं, तो हमका तोहका हियाँ रहे के है, हमका जाए द्या।" इतना कह के ऋषि मुनि प्राण छोड़ देहन। प्राण छोड़ देहन। तो सबरी अब का करें, ऐसे भटकत लागे, ऐसे भटकत भटकत एक समुद्र किनारे गई। समुद्र किनारे गई तो ऋषि मुनि वहाँ रहे एक जने, तो रहे, तो उनका कहाँ को जाते ना आए गए, कहाँ हियाँ आए गए, तो हियाँ उनका भगावे लागन, उनका एक पत्थर मारन, उनके खून रक्त बह गया, रक्त बह के समुद्र एकदम लाल पड़ गया, खूनो खून हो गया, लाल पड़ गया। तो कहत यहाँ तो कहा, अब का करें? अब इतना कह के वो तो भाई चली गई, चली गई अपनी कुटी में, फल फूल बीने लागी भाई, फल बटोरे लागी, बगीचे से फल इकट्ठा करे लागी, फल तोड़े लागी। इतनी देरी में राम लक्ष्मण सीता के खोजत पहुँच गए समुद्र किनारे। पहुँच गए समुद्र किनारे, तो पूछत हैं कि का है, कैसे आ? तो बतावत हैं कि कैसे आ, उनके समाचार पूछें तो फिर देखें न समुद्र लालो लाल, तो कहत हैं कैसे आ? तो कहत हैं एक सबरी नाम कोई आए रही औरत, देखी आई, उनका हम भगावे लगे, नहीं भागे तो उनके पत्थर मार देन, तो उनके रक्त गिर गया, तो इसे होइ गए रंगे के, कैसे खोए? तो राम कहत हैं उनके रक्त न वाय सबरी के, ये रक्त हमार आ, हमरे मारा, ये हमार रक्त बह के इस तरह होइ गया है। ऐसा करे सबरी बोलावा कहाँ है? तो भाई संदेश भेजन भाई सबरी के कि राम आया है। सबरी राम का नाम सुन के भाई व्याकुल होइ गए, राम राम करे लागे। भगत आई सबरी भाई भागत कि राम आइ गए, हमसे मिले, राम राम आइ गए। दौड़ी दौड़ी आई, जैसे सबरी एक पैर रखी ओमा, तैसे वो पानी जैसे के तैसे होइ गया, अपने आप होइ गया। तो राम के देखी, राम के पैर पकड़ गई, रोवे लागी, आप हमरे हियाँ चले, कुटी में चले, कुटी में चले। भाई राम का लेके अपने कुटी में आई, कुटी में आई तो फल दे लागी खाए के सबरी, बैर देही खाए के देही। जैसे एक बैर उठायन तो लक्ष्मण कहत हैं, अरे भैया, भैया, जूठी बैरिया न खा, जूठी है। कहता, नहीं, नहीं, जूठी न, बहुत मीठी है, बहुत मीठ बैरिया है ये, बहुत प्रेम है, एमा बहुत ज़्यादा प्रेम भरा है। भाई राम ऐसे खाए लेहन। सबरी खुश होइ गई, हंसे लागी, मार खुश होइ गई। राम के पैर पकड़े लागी, धोवे लागी, उनके पैर धोई, थरिया में पानी लिही, उनके पैर धोई, उनके बहुत आरती उतारी, बहुत खातिरदारी करी। राम बैर खाएन, खाए के अब सबरी का अपने शरण में लइ लेहन, सबरी के मुक्ति होइ गए। तो ऐसे यह कहानी, सबरी के शरण में ले लेहन। सबरी ऐसे सबका दें भगवान, सबको ऐसे शरण में लें, सबके ऊपर भगवान कृपा करें। सबरी ऐसे सबको ले। बोलो राम भगवान की जय। अगले वीडियो में कल फिर मिलब।